कलुआ, नहा धो ले, राखी बंधवा ले। का राखी बंधवा ले? अबे खाए पिए के दर्शन नहीं, अब बस राखी बंधवा ले। खाए का कुछ लइए तब तो। पहिले भोजन हुइए, ओके बाद दूसर काम। पहिले नहा ले और बंधवा ले, ओके बाद जौन करे खोए करू। कइस बहिनी, मतलब खाओ पियो ना, बस राखी बंधवा लो सुबेरे ते, बैठ जाओ राखी बंधवा के। तोरे खाए पिए का ठेका नहीं लीनो मैं, मोखा राखी बांधे का देर होती, बंधवा ले पहिले। हाँ, यही जुगाड़ में हुइया कि केतनी जल्दी बांधो, केतनी जल्दी ये पैसा दे दे। राखी बांधे में थोड़ी ध्यान है, पैसा में ध्यान है। हाँ दहिजार, तू लाखों पकड़ा दिया था ना, जो मोर पैसा में ध्यान हुई। 10 रुपट्टी पकड़ावे का और कहा थे पैसा में ध्यान है। तो तू कौन नीक मिठाई लेके आवत हिया? वह सोन पापड़ी लेके चली आवत हिया। जैस तोर मुँह तैस मिठाई। हाँ, तो तोरे मुँह के हिसाब से तो 10 रुपया ज्यादा है। नास कटे, ज्यादा बैलाने ना तो मैं राखी वाखी ना बंधियो। ना बांधू, मैं तोरी राखी के बिना भूखा न रह जइयो, तमाम राखी वाली मिल जइहैं। हरामजादा कैसे बतात है, तमाम राखी मिल जइहैं। दहिजार बहिनी के बैलू नहीं समझता है, जंगली। वो तनी दूरी ते लाई राखी बांधे, या दहिजार नाटक फैलाए। चुप ही राखी बंधवा लीने सु। खवा लीने मार, यह चाहती रहा, खुश हुई जा। तोरे अइस बहिनी तो कहू के न होई, जब नहीं तब मोखा मारे खवावत रहा थी। तोरे अइस भाई कहू के ना होई। मैं अब राखी बंधवा नहीं सकती हूँ तोथे। ना बंधवाओ, मैं शौकीन नहीं हूँ तोरे राखी बांधे का। मैं भैया भरे के बांध दे हूँ। तोरे रूप देख देख मोखा वैसो गुस्सा आवत ही। तोरे रूप ते मोर रूप तो नीक है। हाँ, नीक नहीं तो है। नीक होत ना तो तोरो बियाह हुई गवत। हाँ, तोर बियाह भा तो है चपड़ गंजू के साथ है। देख ले अम्मा कैसे बतात है। चपड़ गंजू होए चाहे जैस होए, तोथे का मतलब है? चुपा जा, चुपा जा। बहुत न बोल, नहीं हाथ की पहुँचे महा झोथरा पकड़ के आ यही दरे जमीन में पटक दे हूँ। तो हुई जाई तो रखिया ही। त्योहारे के दिन खोखट करिया। हाँ, मोरी खोखट दिखात ही तुमका। अय्या कैसे कैसे बता रही, वो नहीं सुनात तुमका। अरे हरामजादे, राखी बांधे का तो कहा थी। हाँ, तो सुबेरे तो राखी बांधी बस। और वैसो अबे राखी बांधे का टाइम नहीं भा। तो कबे हुई टाइम? 1:30 बजे ते टाइम हवे पंडित के हिसाब ते। 1:30 बजे ते नहीं तोर मुँह। तू मोरे मुँह के पीछे काहे पई रहत हिया? तो कहे मेर बता था, 1:30 बजे ते 2 बजे ते। रखिया ही के दिन पूरे दिन टाइम हुआ था, चाहे जबे बांधे। हल्ले मानी ना पने आगे, चाहे अम्मा ते पूछ ले। कहे अम्मा, कितने बजे ते बांधे का है? अम्मा ते ना पूछ, कहे ते मनिहा आए ना। पंचांग के हिसाब ते तो रखिया ही। हाँ, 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 अम्मा के पंचांग अलगे चली। बताओ अम्मा, बताओ, कबे ते है तो रखिया ही? पंचांग के हिसाब ते तो काली 4 बजे ते शुरू होत ही। काली 4 बजे ते राखी बंधिहैं। ले, ले, अम्मा ते, मैं कहते हूँ ना कि अम्मा के पंचांग अलगे चली। आज के बातें खत्म कइ दिया। अम्मा के पंचांग के हिसाब ते काली 4 बजे ते है, बतावा। हाँ, तो मैं पंडित ते पूछते हूँ, वह बतावत ता। अम्मा के पंडितो भी एक अलगे टाइम बताई। सबको आज का बतावा है और अम्मा के पंडित काल का बतावा है। बतावा। बहुत बोला था का? त्योहारे के दिन मोखा कूटे परी ही। आ सब कुछ ये कलीवा के मारे हुई रहा है। पता नहीं राखी बांधे आई कि मोखा कुटवावे आई ही। तो जैसे लक्षण है, यही के मारे कूटा जात है। जा, जा तू अपने ससुरारी जा। हुई के तो रखी आई, जा अब। काहे जाऊँ? मैं ना जाई हूँ। ज्यादा ना बैला, अने हुआ तो कहूँ ना जाई। तू जरूर घर ते बाहर चला जाइए। तो चुटैया पकड़ के सीधा बाहर गिरई हो जाके। नास कटा बिटिया के पीछे पड़ा है। या नहीं कि मनई धारा चुप्पे बंधुआ ले, दुनिया भर के बकवास करी। हाँ, तो मोखा नीक मिठाई लावे, मैं सोन पापड़ी में राखी न बंधुआई हूँ। मोरे नहीं है इतना पैसा कि मैं तोखा नीक मिठाई लाऊं, जितना पैसा है उतने लाई हूँ। अरे तोरे लगे बड़ा पैसा है, तू बचा लेत हिया। दे का मन नहीं करती, बल्ले ही का फिरत हिया। तो कितना थमा दिया था, कै लाख पकड़ा दिया था मोखा? अच्छा सही बताओ, टकलू महाराज कितने पैसा दीन हैं तोखा है नावे के? देख लिया अम्मा कैसे कहा थे, न मनी है तू, फिर मार खा जाइए। अरे अम्मा, तुम जनती नहीं हो, जब मैं लेवावे गा रहा ना, तो ये मजे के पैसा दीन ते नहीं खा। अय्या चुप्पा धरे पूरे बैग में, ये जौन पर्स टांगे है ना, यही में पूरा माल भरे है। पर निकारी ना, अबहीं कोनो धोती बेचे वाला आ जाए, तो गड्डी के गड्डी पूरी लई लई। पर मोरे मिठाई खातिर नहीं है के पैसा। हाँ, वो कोनो सरकारी नौकरी करत है ना कि मोखा पैसा के गड्डी पकड़ाई। दूधे बेचत है। 2000 मोखा मिले रहे, तो वही में तोखा राखी लाई हूँ, मिठाई लाई हूँ। आ किराया हुईगा मोरे आवे का, अउ केतना लाऊं? जा, मैं बंधबे न करी हूँ अब तोरे। नास कटा छकाए है। त्योहारे का खोखटी मचाई ये लड़िका, कबहूँ जीव सुकून ते न रहन देई। अच्छा कलीवा, ए कलीवा, ले राखी बांध दे। अब मैं बांध ही नहीं सकती हूँ। अरे बांध दे, बांध दे, बांध दे। अन्ने बुरा माना करत ही, बांध दे, बांध दे। सोन पापड़ी लाई है ना, चल वह दे दे, वह खा ले हो, तोहूँ याद करिए कि कितना दिलदार भाई है। अच्छा, सोन पापड़ी कोनो फ्री नहीं आवत है, दिलदार भाई। अच्छा ले राखी बांध दे, सोन पापड़ी तोरि खा लेव, खुश? अब मोखा 1000 रुपया दइ दीन्हस, मोरे खाए पिए का खर्चा का होइ जइहैं। निहा मोरे लगे पैसा वैसा। अच्छा ठीक है, 500 दइ दीन्हस। नहीं है मोरे 500। अच्छा ठीक है, 200 दइ दीन्हस, जलेबी लइके खा लेहौं। हाँ, लइ लीन्हस। चलो अब जल्दी बांध दे। साधु साधु बांधत हियो। ले ले, हुई गे सुलह। अबे तक एक दूसरे का नोचर का फिरत ते। इनके बीच में बोलब बेकार है। थोड़ी देर लड़त है, थोड़ी देर में एक हुई जात है। भाई बहिनी के काम यही मेर होत है अम्मा। या तो है।